आवला, एकर इतनी बड़ी हिम्मत पड़ गई ही। सही कहत बाटी माई, अगर सीसीटीवी कैमरा ना लगवाए होत ना, अब पता ही नहीं लागत। सही कहत ह बेटवा, बढ़िया करे ह तू। ए लड़की हे, तोर माई कहाँ गईन? हमरे माई गईन ठेका प दारू पिए, का भा? ले। ए चाची, तोहार बेटवा कहाँ गए? जल्दी उनको बुलाओ तो। अरे भैया, का भा? अरे तोहार बेटवा जस करे तैसे करे चाहे केहू के। अरे अम्मा, काहे गुस्सात हऊ, का भा बतावा? अरे बोलावा पहिले अपने बेटवा के। ए ननका, हियाँ आवा, आ जल्दी। हाँ बोला, बोला, का बात है, बोला। ला, हमार बेटवा आ गयो बा, बतावा। का सोचत बाटा, जौन तू करे बाटा, केउ ना जानत बाटे? फालतू बात जिन करा, हम कुछ ना कहे ही। जौन तू करे बाटा ना, सीसीटीवी कैमरा में रिकॉर्ड भा बाटे। हम कुछ ना कहे ही। पूछा, पूछा अपने दुलरुआ से का करे, पूछा नहीं, पूछा। हे, बतावत है कि नहीं का करे है? बता जल्दी से। हम कुछ ना कहे ही। अब हम मारब ना, सही हो जाबा। माई ज्यादा कुछ ना कहे, इनकर भैंसी के दूध गार के ना डेयरी बेच के दारू पी ले। आ महारानी का।